एक दिन एक फेसबुकिया महिला भैया फोन लगाए दिहिस कि हमरे पति बाहर गए हैं, जल्दी चले आओ। बस पूछो ना, हाई स्पीड में भैया हम पहुँच गएन। कुछ कहै से पहिले उनसे पूछा कि तुम्हार पति कब अइहैं और अगर आइ जइहैं तो? महिला बोली, अगर आइ जइहैं तो साफ सफाई करे लागे, वैसे अइहैं ना। बातचीत चलते रहा, तब तक घंटी बाजि गए। पतिदेव आइ गए। अब हम घबराइ के एक कपड़ा उठावा और कुर्सी मेज हाली हाली साफ करे लागे। अब महिला झाड़ू, वाइपर सब कुछ लाइ के पटक दिहिस कि लेओ, करो साफ सफाई। पति पूछिस, ई के हुए? ऊ बोली कि सफाई वाले आए, सफाई कंपनी भेजिस है। पूरा दिन साफ सफाई कीन भैया, साफ सफाई कइ के चूर मूर होइ गएन। यही आशा मा कि अब्बे बैठई, अब्बे जाई, अब्बे जाई, लेकिन ऊ बंदा तो जाए